ओए रे दैया, हमार लइया वइया कुल बिलान जात है। इन्हन का कहन ना कि सींच दियो, लेकिन सींचिन ना है। अब का करी हम इन्हें कुल का? जब से इनके कुल के शादी बियाह गौना उना कई डारे ना, तब से इनके कुल सारे ही वही घर में घुसा रहत है, दिना भर लाग रहत है। अरे बाप रे बाप, इन्हें कुल का अब का करी? जब से इनके कुल के गौनवा ले आने, तब से मेहरिया के चक्कर में हियाँ सारे दिना भर वही घर में घुसरा रहत है। अब का करी? अब ना केहू से बोली बतुआए पाइत है, दिना भर वही घर ही में रहत है। पहिले रहा कि हाँ, बतुआई लिया रहे लड़कवन से, अब तो बतुआई नहीं मिलत, अब बताओ का करी? हाँ, अरे दादा रे। अपने मेहररुआ से कि ना करो इनके कुल के शादी अबहीं। कुल अभी लड़का रहे, खेलत खात रहे, जब से इनके कुल के शादी होइ गए, घर ही में घुसा रहत है, अब का करी? हाँ, लागत है, वही कहत रहिन कि करवाए दे, करवाए दे, एक दुइ लोटा पनियो दिहैं, घर में यहाँ रहिहैं तो हाँ, ठीक। तो वही से करवाए देना, लेकिन खेतवा देखो कुल बर्बाद हो जात है, बर्बाद हो जात है। अब का? ना, पइपिया खुल गए, ओका लगाए देता हूँ। हाँ, देखो, हाँ, देखो, देखो तो तनी भर। तहार लड़कवे तो कमवा करत है भैया, हम बहुत परेशान, हमार लइया उइया कुल झुरा बैठा होगा बोधर भाई, कहाँ रहे हो? ठीक है भाई, बहुत परेशान हन। का होइ गया, इतना परेशान हो? उमरिया में पूरा दहिया ऐंठत है, पिरात है। कौनो मेर कहन ना कि उनके शादी ना करवाओ हमरे लड़कन की। अरे दुइ दुइ बेटा भाई तो, अरे, आ तू काहे इतना परेशान हो? अरे भैया का बताई, जब से उनके कुल के सदिया कराई देन, तब से तो हमार दहिया कुल पिराए लाग है। काहे, मने कुछ नाई करत वरत है? करत का है, सिर्फ दिना भर बैठा रहते मेहरारू के चक्कर में हियाँ। मने मेहरी गुलाम होइ गए का दोनों मिला? हाँ, मेहरी रे तो है गुलाम। हाँ, पहिले हमरे घरे लंगिया चला आवत रहे, जब से बियाहवा तू कइ दियो ना, कौनो नाई देखाते हो। अच्छा। हाँ। इसे हम अपने कहन ना मेहरारू से, इनके दोनों नालायकन के यहाँ बियाहवा ना करो। हाँ। तो मानी ना भैया, का बताई, देखो ई। एक मिला हमरा है ना, वो कबहीं बियाह बहुत आवत है, लेकिन हम करित नाई है। हाँ, ठीक। वो अपने कहत है, अबहीं ना करो बप्पा, बाद में कइ दियो, अबहीं काम तो हम बच्चे हन, तो हमहू कहित है, 2-4 साल और गुजरे, ओकरे बाद करे तो एक दिन आइए है। हाँ, करे तो हइये भैया, अब का करबो, मजबूरी रहत है। लेकिन तू बहुत परेशान हो बाबू। अब का बताई भैया, जब से हम देखे न अपने लड़कन के बियाहवा कई के, तब से हम परेशान रही। पहिले तू इतना परेशान नाई रहे, लेकिन जब से बियाह लड़कन के कई दियो, जब से तू बाझ गयो, बहुत विपत तोहरे ऊपर बीतत है। हाँ भैया, ये तो तोहरे कहा के हिसाब से हमें ई बात लागत है। अब का करी भैया, परेशान। अरे दुई दू लड़की होई के तोहरे, तू जब इतना परेशान हो, तो वही लड़कन के ऊपर लानत है। हैं? अरे लानत का, उनके कुल बेवकूफ एकदम, मैं के उल्लू बट्ठा है। तारो मलकिन सोचत रही। अरे मैं तो सस्ते रही। कि कई दिया, कई दिया, आइ के दुई लोटा पानी दी, और हियाँ कुल घर मा परी रहत ही। कचरी वहीं लगावे, झाड़ू वहीं लगावे, बहारब टहारब, बर्तन से लइके सब वनही करें। तब तुहें कवन सुख मिला है लड़कन के रहे, बतावो? कुछ ना, जब से बियाहवा कई देना, तब से ही पैदल ही चलित है। नहीं कुल गाड़ी से लई जात रहे, अपने बप्पा के बाजारी में यहाँ घुमावत रहे। एक ठो हमरो है बड़कना देखत हो? हाँ, वो तो तब से केतना मेहनत करत है, हाँ। हैं? देखी तो भैया। अबहीं पानी चलावत है खेतन, देख लियो। देखी तो है। हाँ, तो गेहुआ हरियान है। हमार कुल लइया गिरा जात है पूरा एकदम। बड़कना, हियाँ आओ। हाँ, का भाई? काका, हाल चाल लइ ले। का बे काका? बढ़िया है भैया, का करी दी, जब से बियाह कइ देना लड़कन के, तब से हमें परेशान करे है। हम कहेन ना तूसे कक्कावन के बियाहवा अबहीं ना करो, तब तू कहो कि नाही भैया, कही तुअर बपवा नाय करा चाहत है, तो हम अपने लड़कवन का कुंवारे मार डारी। हाँ भैया, तू तो सही में यहाँ कहे रहा। तब कहेन ना कि नाय? हाँ, कहे रहा, तू तो बतइबे करे रहा। तब? तो हमार मलकिनिया है परेशान नहीं। हाँ। कहत रही कराई दी बियाहवा, दुई लोटा पनियो दिहे, गोड़वा डबोटिहे, मुड़वा डबोटिहे। ए बड़कना, ये हमसे 10 साल बड़ा है। हाँ। लेकिन देखे में लागत है कि ये हमसे 20 साल बड़ा है। देखो, हम कैसा हन, यही कैसा है। खतम होइ गए। हाँ, ये जब से लड़कन के बियाहवा नाई कई दीनी, हाँ। बाझ गए एकदम से। हो? हाँ भैया। अरे काका, पहिले तो वो कुल मिला हमरे संगरिया जात रहे, मैच खेला जात रहा, वॉलीबॉल कुल खेलत रहे, कुल मिला होटले होटले बैठ के चायो यो पी लेत रहेन। जब से ओकर बियाह कियो उनके कुल के संगरिया एक बैठ के चायो नाहीं पियत है कहियो। तो वह तो कुल गुलाम बना है। दिना भर घर ही में रहत है का? तब? हाँ। दिना भर घर ही में रहत है, जौन मेहररुआ कही उहे करी है। अरे तो कमाई भेज दियो, कुल घर में घुसाई रहे रहत हो, जवन धरे उठाए रहे हो, कुल खतम होत है। भेज दियो बाहर भीतर कहूँ। कुल कहत हीं मेहररुए, इस 10 बीघा हइये है, बेच बेच खवइबे करी है। तब का करे, बेच दिए न कुल का। हाँ, तब कमवा बप्पा करते हैं। तब भैया, तब तोहरे कमी है कुल। काहे कुल का तू घर में बैठाए हो? मार के लाठी खेद दियो घर से, जाए बाहरे। अब का हाँ, दुइ पैसा कमाए, जाने हो? देखा ना है, उमरिया वैसे घट कब तक गाड़ी ऐसे तहार चली, हमें बताओ ही। मजबूरी है, 10-15 साल और चलबे। अब पतोहिया ना करे थी काम वाम घरा का है? पतोहिया का, उ तो हैरानी घतन बैठी रहत ही, मोटान ही। हाँ। एकदम से ढौसी घर। चलो, आज अब हम आई थे तोरे घरे अब्बे, हाँ, तब मिली थे तोरे दूनों लड़कियन से। हाँ, चला है भैया, हाँ। चला, समझाए दियो लड़कों को। समझाए दियो कि हमरे समझाए समझ जइहें। ठीक। ठीक है, तू चलाओ ना, हमरो अब सींच के आई थे, तब मिली थे। ठीक है, जाई देख के लइया खेतवा नहीं कुल सड़वे उड़वे चल अरे, तू ना जाओ उठे ना, कुल मेड़िया उड़िया कहूँ गिर जाबो तो कम से कम चला तो चलहू लाए ना, चला जाबो चुचुक के मुँहवा बाई के। अरे भैया, अब ना जाबो तो कैसे बची हमार लइया? और कहूँ वहीं कहूँ गिर उर पड़े तो का, कहाँ है ये खतम हो ही गए हो। जब कहूँ एकाध ठू साँड़ भेटाई के, तो यह बुढ़ौती में तो निपट नाहीं पइबो, और दुइ चार मूड़ कहूँ धई दिए तो वहीं परा रहबो, क्यों तुहें उठाऊ वाला ना मिली। तो ई हमार बात मान लियो, खेते बारी ना जाओ, वही लौंडवन का भेजा करो दूनों। का करे भैया, मजबूरी रहत है, ई से जाए के पड़त है। ठीक है, तू जाओ अपने घरे, हम अब्बे आई तो समझाई दी थे उन्हें दुइ मिला। ठीक है, चला समझाई दी। हाँ, जाओ, जाओ। हाँ, जाओ। ये भैया रे। देखा था बेचारू का ये बुढ़ौती में कितना परेशानी झेले के पड़त है, कैसे भचक भचक चलत है। अब का हम बताई भैया, दूनों मिला इनके लड़के इतना नकद्दर निकर गए कि देख के हमरे रिस लागत है निकिल। अब का बताई, हम कुछ कही तो नाहीं सकित है उनके कुल के। जाई थे अब इनके घरे हम समझाई दी थे कायदे। बेचारू यही बुढ़ौती में इतना परेशानी झेले के पड़त है कि इनके दुई ठो लड़के हैं तो करकच करे रहते, बेचारू सुख से चैन के नींद नाहीं सोवे देते। ऊपर वाले यही मेर हमार देखेउ न करे, एकलौता बेटा एक्कै ठो है हमरे। लेकिन अइसन तो हमार नाहीं लागत है, बहुत होनहार है। चल के एनहू कुल के समझाई दीत है, के जाने बात लाग जाए जीव पा और समझ जाए अपने महतारी बाप का सुख दिए। चली समझाई दी। तरस लागत है, का करी, अब हमरे बस मा तो है नाहीं, लेकिन अब समझाई दीत है। लाव जाई भैया, हाथ गोड़ धो ली, खाना वाना खाए खाए, दोपहर होइ गवा। अरे कौनो है रे घर मइया, निकरबो? जब से इनके कुल के शादी कइ देन, तब से परेशान रहित है। नलौ तो चलाइ दिया करो रे तोरे कुल सारे। जब से हथवो गोड़ धोए भरक नाहीं रहत है। रे बाप रे बाप, का रे दुर्गुल सुनबो ना है? एकदम से कुकुरे रही जाबो। अपने जिंदगी में बहुत बड़ा भूल करेन है, इन्ने कुल का पैदा करे। तोरो सबके उमरिया आई। बुढ़ाबो तब लड़कवा होइहैं तोहरे, तब गड़िया में यहाँ जहाँ डंडवा डालें, तब परेशान होइ जाबो भैया, परेशान होइ जाबो। देखो वैसे हम परेशान हैं। भाई, काहे इतना चिल्लात हो? देखो वैसे हम परेशान हैं, नलौ नाहीं चलाए पाए। देखो, हाँ, देखो, देखो। नला नाहीं चलाई पावा। काका बैठो, आओ। नला चला रे, नला चला। ए, कब आया? निखिल बूढ़ ए! नल चलवावत है। हट, हट। अब नाहीं तनी बस चलाई। कहाँ से चलाए? जा अपने मेहरारू के चक्कर में है, जा। आओ जल्दी गिरधारी भाई, बैठी थे। आई थे, आई थे, धोए ली, हथवा गड़वा धोए ली, धोए ली। अरे दादा रे दादा। का बे हो, बोदर भाई, बहुत कमरिया में दर्द रहत है का? आओ गिरधारी भैया। बुढ़ौती में का करो, दर्द तो रहबे करी। हाँ। लेकिन लागत है, मानो तोहार लड़के सुधर गए। सुधर नाहीं गए। हाँ। सिर्फ देखावत है सुधर गए हैं। हाँ। यतना, यतना ये बेचारू करत है ये तोहरे सबके लिए, तनी भर नाहीं सोचत हो। अरे काका, खेतवा में जावा जाते, सँड़वे रहते, भगाई दे जाते। अब ये भागा रहते तो का करा जाए हमरे? नाहीं तो ये बुढ़ौती में नहीं ना बाहर भीतर भेजो, ठंडी के माहौल चलत है, बहुत ठंडी है, मान लियो ठंडी लाग गई तो बहुत दिक्कत होइ जाई, ठीक है? जात, लेकिन कहा तो बैठे बैठे आप बड़न चुंगरा पकड़ लिया। तो उनके चुंगरा पकड़ जात है तो मोहरवा चल लिया करे, चुंगरा छूट जाई, नहीं कि तोहरे खेते बारी चला जावा करो। सुनियो, सुन लिया। दोबारा ना सुनी कि ये गबोधर भाई जात है खेते देखा। अरे, ये भागा रहते तो हम का करिए, न पकड़ पकड़ हम रस्तो लाइत, लेकिन ये चल देखे भैया, इतना सफाई दिए थे। नहीं, देखियन तो लेकिन कहत है कि वह अपना ही चला जाते, तो तू यही बुढ़ौती में का करे खेते बारी जात हो? अरे, हम ना जाबे तो उनके कुल जइहैं। अरे, गबोधर भाई, तू खेत बारी में मारो लात, और दुई मिला है, देखबे करिहैं, काहे इतना परेशान रहते हो ये बुढ़ौती में? दिना भर कुल वहीं खटिया में ही अपने मेहरारू के चक्कर में बाझा रहते। का करी भैया, नहीं कुल का पैदा करेन भैया, तब से हमार जिंदगी एकदम से ऊ होइ गए झंड। हाँ, तब से। कुल का पैदा कई के तू बवाल पाल लियो अपने जीव का। हाँ, सही बतिया कहा तो सही, तहारे तो बतिया अच्छा, हम समझाई दीते, कुछ समझ नहीं है। हम काव कही थे ना, अब दोबारा ना ऐसा गलती ना करो, खेती बारी बेच के, हैं? बुढ़ौती के उमर है, इनके देखभाल करो। ठीक है काका, ठीक है। अब हम दोबारा ऐसा कौनो बात ना सुनी। हाँ, ठीक है। तो ठीक है ना गबोधर भाई, हम जाइत है ना। हाँ, ठीक। फिर मिलब वही खेतवा के किनरवा मिला जाई। ठीक है, ठीक है। हाँ, तार खेतवा, हमार खेतवा सटाए है, वहीं फिर बातचीत हुई। हाँ, ठीक। ठीक है, अब सुबेरे मिला जाई। आराम से, हाँ, आराम से जाए, समझाओ। का बलाय बलाय मार नाक कटाए हमरे दोनों मिला का है। अरे भैया, का करी, वैसे हम परेशान नहीं थे, कहे न के समझाए दे। वहीं से जाओ, काम करवाओ, नहीं कुल बतायो, और हमरे काम वाम कुछ नहीं करब, जाइत हमरे घूमा जाए। अरे ऐसा ना करो भैया, ऐसा जो खानवा दिया जात रहा ना, वो अब नहीं मिली। अब जाए वहीं, वहीं से खाना, वहीं घरे खाना खाए, वहीं रहे। अब काका से बताओ तो काका घरे जाओ, मांगे थरिया लेके। हाँ, थरिया लेके मांगे हो। खाना वाना हमरे दोनों जने ना दे जाए, साफ साफ बात, जाओ। एका उठा के बहाई दिया जाए रे, काका घरा। अरे बहाई दियो। रहाई दे, रहाई दे, नहीं ज्यादा बवाल हो जाई। बस। बस, तोहरे सब बहुत करे लगा, हम ही लागे जाइत है अपने। जाओ तू, जाओ। हाँ, जाओ। जाओ, जाओ तू इनसे, जाओ। तोहरे सब बहुत हमें सुनावत है, बहुत। जाओ, जाओ। काम करे के ना एक बूत का, और जइहे मेहरारू के पल्लू में झुक जइहे। क्यों रोकन ना है? हट। जाओ तू, जाओ, तार काम ना है, खेतवा तो नहीं। हाँ, जाइत है, जाइत है, जाओ, उनको तू कह लेबू, जाओ, कह लेबू, हाँ। जाओ। जब खेतवा हमरे न हुआ है, तो तोहरे सब कैसे लिखवा लेबू, आए? जाओ, ऐसे घूमे, वहाँ बाय बाय। बताए भैया, के रहा गिरधारी भैया, हमहू बझाए दे। अब दोनों लड़के हमें मार पीट के भगाए दे। अब का करी? का बा हो गबोधर बाबू, का इतना बड़बड़ात जात हो? गए रहा भैया, तू समझावे, कुल हमें मार पीट के भगाए देन, का थे? मार पीट के भगाए दी। अब का थे हियाँ अब रहा के नाहीं देबे। वनके कुल तो हमरे समनवा कहीं ना ठीक से रखब, तुहें घर से निकाल दीन मार पीट के। हाँ। ई तो बहुत गलत बात होई गई। हम कुल का डांट के आए ना कि हम घरे नाहीं जाबे। अब खेत जौन वही केहू नाहीं देबे सारे। अरे तू काहे टेंशन लिए तो गबोधर भाई? हाँ। हम हइये हैं, चलो हमरे साथे रहो, चाप के खावा जाए दोनों जने। ठीक है। और जवन कुछ खेत बारी हमरे नामे लिख दियो और हम तार देखभाल करब। ठीक है, ठीक है। अब तू एक पैसा का टेंशन ना लियो, उन्हें कुल का तो हम देख लेबे। हाँ, ठीक है भैया, ठीक। हाँ, हमहू अपने बेटवा के शादी करबे। हाँ, हाँ। अब पथुआ आई, हाँ। अब बनाए के दी दुई कवर, और दोनों जने चाप के खावा जाई। ठीक है भैया, हाँ, दुनियादारी छोड़ो। ठीक है? हाँ, ठीक। तो चलो, आज से तू हमरे घर ही है। चला जा। ठीक है? चलो। हाँ, ठीक। चलो। अरे भैया, इतना तेज काहे चलत हो? अच्छा, आराम से चले तो आओ। देखत ना हो, वैसे हमार करिया आओ, हथवा पकड़ लियो, हथवा पकड़ लियो। हथवा कहाँ पकड़ लेबो, हुआँ छूट जाए तो पिराए लागे। कमर के दवाई करवाई दी। हाँ, ठीक है। चलो, ठीक। खेतवा देखत देखत वैसे कमरिया आई थी। खेत के बारी के झंझट छोड़ो, हम हइये हैं। हमार एक ठो लड़का है, तोहरो खेतवा देखी, हमरो खेतवा देखी। ठीक है, ठीक है भैया। हाँ? वनके कुल अइहे तो मार के भगाए दे सारे। फसल जौन बोए, वो सब कटवाए ले, उनके सब ताकत रही। हाँ, ठीक है। काहे तू घबरात हो? हाँ, जब से मेहरारू के चक्कर में पड़े हैं, का करी? तू ओकरे चक्कर में ना पड़ो। ठीक है, ठीक। दुनियादारी छोड़ो, अब हमरे जिम्मा कह दियो, अब कौनो दिक्कत ना। ठीक है, ठीक है भैया, अब तोहरे सहारा है। फसल पूरा हम कटवाए लेब, कौनो दिक्कत ना आए। हाँ, ठीक। और दोनों जने साथ में रहा जाए। हाँ, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक। हाँ।